यार, जमाई दिया जाए जल्दी जल्दी, चला जाए। का भाई? वह हैं। वनही जनाई दिया जाए? हाँ, चलो। अरे ना, बड़ा खराब मनई है बे। अरे यार, हमें खियावे से मतलब है कि खराब देखे खाए। आइस तो आइस होत है, चल। तो सुनबे हउ कुछ, हम ना जानी। हाँ, वैसे। चला जाए, ऐसे जनाई दिया जाए यार। अरे कौन रे करपिया में बरसिनिया में से पियले आवत है? देखियो, कहे रहन, कहे रहन। अरे आए रहन, आइस जनावे। अरे बुड़बक तो ऐसे नहीं बताओ जी, आइस जनावे। आइस के बात करते बताइए क्या ही? अरे आइस के नाम सुनते जी पानी हो जाता जी, अरे कहाँ कहाँ है ये? कौन कहाँ जाके बताओ? कौन कहाँ जाके क्या? टनटनवा बिशनपुर जा। अरे बाप चलो भैया, तुम चलो। ये कि ताले कि मैंने रुका रुका जाए भैया। नहीं, नहीं, आई बब्बे बुलावे। दोबारा ये जना फिर बुलावे, अइबो? हाँ, बुलावे आई तब्बे तो चलबो। तो भाई चलो ठीक है, लेकिन मैं क्यों मरी वरी का है? नहीं, मरनी करनी नहीं मर रहे, अभी मरे वाले हैं। भागवत है मर्दे। अच्छा, भागवत है? हाँ, भागवत में खाए जाए खाए। तो खाए जाके तो मैंने लेती झोला वोला सुद्धे पुड़ियो मिल जाई। हाँ, लड़कियन करती। हाँ? अरे भाई, इतना कुल कचरा बरसिनिया, इतना खराब कर दो, मैंने सुद्धे खावा के मैंने लईबे तोरे। आप का, ये तो कौन मर्द है? अरे क्या उतना नियम से क्या वो भागवत के मजरा है, भागवत है, मर्द कहीं तो है नहीं कि चलो सूते कूदे के बाद है। तो तनी गरहुर पूरी बांध दो झोरो में, लड़के चाटू घरा बाऊ। अब चल जे जाए तो बरसीन में तो फिर से चला जाओ, कौन बात ना है, लेकिन पूरिया भुलावे ना भाई। हाँ, ठीक है, आई बुलाओ। तो जल्दी आए बाऊ। हाँ, तो आई ना, अब नहा के रेडी रही तनी। हाँ, ठीक। हाथ गोड़ धोए के। हाँ, ठीक। हाँ? हाँ, चला ठीक। जा। अरे आज खाए मार पूरी के चीजें लेते रह जाए। तो हमरे ऐसे चला जाए, हाँ, कैसे? अरे ऐसे जा मर्दे, ऐसे आ, तो कर रहा था। ठीक। चला ऐसे। अब काव काटी बरसीन, अब काव काटी सरसीन, चली बताई लड़कन से कि नहावो धोवो, और आज आइस, पियलो और छिछिया ले दल मत जाओ, जो तो कितना पूरी, ऐसा तू कर दिया है। अब के बाद हाथ गोड़ धोए के, बहुत ठिकाने से खा के आइस के माजरा कोनो मने कतियारा काम होए नहीं, तू चलबो का? अब हम चलत नगरिया, तू रहो, कोनो बात नहीं, आज तो मंगनी खाए खोबे करे भैया, फ्री में 51 रुपयो मिली, विदाई रही, ओकरे बाद अब छोड़ कोनी बात है, क्या हो? हाथ गोड़ धोई और नहा धोई, चलो भैया। खाए जाबो तो नहाबो हाबो कि नहीं? बाहर से अब का नहाए बाबू? 14-15 दिन हो गए नहाए रे। अरे नहाए में भागवत हो मर्दे। अच्छा, मरनी करी ना तो भागवत तो तब ना कौन टेंशन मर्दे? अरे तो नहाए जावा जा, नहाबो। अरे यार, हम कैसे महीने में नहाई चली? पनिया देखे वैसे डर लागत है, जई नहाई, मार एक दो इसके चक्कर में बाबू नहाब तो नहीं। तब नहाई दी है खाए के, पतइयो ना नसीब हुई, दाई नहाबो तब। ना जीव जा रो बाबू, ना जीव जा रो, हम जाइत है घरे, अब हाथ गोड़ धोए के अइबे। हम जाइत है बाबू, नहा के फटाक से आइत हन, अब तू ही रुका रहो। अरे मैंने नहा लिया। अरे, ई ना सोचे कि आइस का माजरा, दादा रे बाबा, बहुत यार, आइस। चलो, चलो, हम वहीं। आइस का नाम सुन के कहीं जाता है कि भागो, भागो तो घरे। अरे, कहाँ रहे हो? बस कहूँ नहीं दोस्तवा। कहाँ जात घूमत हो? बस कहाँ घूमी था इसे। खाए वाओ कि नहीं? खाए वाए, बहुत खुश हो क्या? नहीं, समझ ना आ रहा, का कहीं, का ना कहीं, जानता है कि नहीं? नहीं। आई भाई। हाँ। ओए, प्रथम। हाँ? प्रथम। कब मरा है? मरा ना है। हाँ। भागवत ही है। अरे तो मरनियो कर दियो। अरे तो मारनी करनी, अब चलो, बैठ के मनाओ कोई कि वो मेरे भागवत के खाओ, मरो, जल्दी मरो। अरे मार दे, चलो। हाँ। अब तू खाओ। हाँ। और कहूँ तो बुला लियो। तो हमें जनाई। देखो भाई, लाड़ी ना जनाए, मतलब, आइस खा के तो का जनावो तू? कहते हम जनाए रे। हाँ। हम कहते, बाबू, हम जनाए ने। ठीक। तू का कह रहे हो कि बता दियो? ठीक है। सब आदमी का जनाया है, कुल बनाइए, आओ ना आगे पीछे। हाँ। अब मतलब, चिंजी वाला काम करता हो। आओ। नहाए आयो कि नहीं? नहाया हम तो। नहाए आयो ना? हाँ, तो ठीक, ठीक, क्यों नहाए आयो लियो? अपनी आओ, तेरी कुल्ला कराला कह लिया जाए। हाँ, ओकरे बाद तो, अब तो ये होबे करी, खाली ऐसी है मेरे ये रो। हाँ, हाँ, तो धो लियो। मैंने दूसरे के यहाँ खाक है। कंकड़ी स्नान कर ली था, ठीक है? हाँ, हाँ। हाँ। कह लो, कह लो। हाँ, तू कह लो। हेलो। तू कह लो, ना, हम कह ली, हम आज खा के रो, कर ज्यादा काम चाहिए मुझे। जानता हो गए? फिट। अरे रुक जाओ, मन पाइप वाइप खा के तो चलाई दी थे। चलाई दी। हाँ, वो कुल बोल लो बढ़िया से। कहाँ भाई ना भाई कि ये ऐसी जाना है, अरे तो। ए, कि धनिया तो जाबे रे, आओ। हाँ, हाँ। आओ, दो जन खा रहे, हेलो, को। हाँ। आओ, आओ, यहाँ आओ। यहाँ देखा, ये लोग यहाँ। जरा ना यार रे। हाँ, जरा ना। हैं? गोवा ही धोआ दियो। ऐसे तू का जाता है? कंकड़ी स्नान करवा दियो। कहो तो बहने का लड़के हुआ, अरे भाई, नहीं पेलवा तो कैसे का पहचानी? पता लागी हम ना रही तो कैसे ढुआई के आई नहीं? हो गया? हाँ, हो गया, हो गया। ए, मुँह धो लियो, पोछे को पोछ लियो। हाँ। एने मोफलर वाली पूछे? लड़का हम मोफलर बोले ले, कहीं मोफलर बोले तो जी। लेकिन खाए में कटिया खायो, ये नहीं कि जाते तो वहाँ खिची खिची करो, समझो? अब बात है पूरी का। अब 2 दिन हम नहीं के हो गए। ठीक है। हाँ, और दवाई खाए लियो, आइस के माजरा हुए। हाँ, ठीक है। हाँ, दवाई खाओ। तो, हाँ, ओकरे बाद चलो बाबू, चलो। कही था न यार कि कई चौकी रही फिट रही हैं। अब कई चौकी रही तो का मालूम है, पंडित बताए नहीं है ना। हाँ, हाँ, मालूम है। कई चौकी रही? दुई चौकी रही। और केरवा? केरवा दुई चौकी रही। हाँ, तो जाओ काट लाओ और का। हाँ, ठीक। हाँ। चला जा, जल्दी काट के लेके आए। हाँ। बिहाने है कमवा? लाए के सोझवाई लिया जाए। हाँ, हाँ, ओके करवाओ। भैया, काम जल्दी करवाओ। हाँ। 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 ये लेवाई गए। हाँ। अरे, कहाँ बा सटवा? अरे, अभी छत लदा, अभी सेटरिंग उतरा है भैया। अरे भैया, ये भाई सेटरिंगिया उतार के आज भागवत बिहान बैठी हैं, तोहरे लोग आ गए। दिया, तोहरे तू पहले जना दिया है। जनाए रहन कि जैसे भुलाओ उलाओ ना, ना। तो भुलाओ तो बता दी चाहिए कि वो ऐसी आज ना है, कहीं दूसरे रोज है। ये मेरे काम करके मेरे सामने हम लड़का लेके आए, अब हम लड़का लेके कहाँ जाई खवावे? चलो हम तो संतोष कर ली, लड़का कहाँ जी खवावे? तुहैं इहे तो हम जनाए रहन कि आई बुलावे। अरे यार, लेकिन अब तू जनाए क्यों? तो हम कह रहे जाओ का भाई, अब वो बोला अपन काम करो। आखिर तुमसे हम कहे रहन कि हम बुलावे आई तब चले आओ। अरे लेकिन भाई हम कहन कि का भाई अपन काम में बिजी हो, हम खुदे चला चली गई खाए खाइए सब। अब ये लड़का कहिया, एक जने, उन्होंने ले आन, तीन, चार जने पिछवा आवत हैं। तो चल, अब का हुई? तब आइ गया हो, बढ़िया करया हो। तो ऐसन है कि नौवा गा है, तुहूँ चला जाओ और दोनों जने देखो, केरवा कटवाए लाओ, लाओ भगवतिया शुरू करवाई दियो। अब अन्ने भेज दे, टेंट लाद लिए। अरे ना, हमरे आइस का है, आन की तोरे घर के हमरे तम से आना था, जाओ आन। हमरे ला, तोरे के आइस, तोरे बाबू घरे भागो, इनके आइस। जा, वो अब करे। जाओ, आओ, नहीं, ये तो आई दिन जनाई नहीं, तो बहुत बड़ा आसान कर दिन हमन के आई जना के। हाँ। मने यहाँ गोड़ अरे बात होइगा है, तो ये बारात उ जनावे का तो चौकी तो जावा, मरनी करनी चौकी हमरे तो जावा। अरे भैया, अरे भागवत भैया, है। भागवत है। अरे ये तो मर के भागवत रहा कि मैंने 4-6 दिन पहले इस तरह में आई जना रही हो। अब इनके बाद व्यवस्था बिहान बनो, आई जना रही ना जे। अब आओ तू जना रही हो, आई। ये हाथ जोड़ी थन बाबू। एक बाबू, ये ले, लाज जा को बाबू गुड़े, देखब। चलो बाबू, भेज दो। ए भैया, खिसिया ना हो। अरे बाबू, ही कोनो दिया रे मर देता नहीं, मने दुआरे बोला का तो बाबू, ही तो ताम ही आला, उखाड़ देते का तो झवाई दो, का तो झवाई दो, मर आई जनाओ दो कि तोरा ड्रामा का तो। तो दोबारा तो ना जनाई। अब हम दोबारा ना, अब तो खाली हम लाठी लेके हेरब, ये हमरे गाँव को आदमी कहीं तू आई थी, हम नहीं, नहीं, हम छोड़ के जनाई दो। जैसे भागवतिया बिहान बैठी हैं, तो बिहान ने परो तुहका जनावे आई। भैया, हम आई थी, तोहरे के यहाँ नाई खाए। अब तोहरे, अगर हमरे गाँव फिर से आई जनाव आई गयो, तो भैया मार जाबो, ओर बिछाए लो अपन। हे लो ना, मनई के खवा लियो। ये मेरे को आवाज नहीं कि 8 दिन ऐसे ना पूछो, मने आज आई जना के 8 दिन तक ये बाबू 4 दिन पहले बताओ। तो भैया ई कही था ना कि आया हो तोहरन का मुँह सुखान है, तो ऐसन करो, आओ पनिया पी लो। जा ना। अब आए, पानी पियाओ जाता, तोहरे तो पानी, जाओ। चलो, हट के, चलो, हट के पानी देखो, चलो, हट के पानी पिएगा। चलो। हमारे बेइज्जती करवाए तो सवाल। अब का बेइज्जती करवा दे, मर्दे बताई रहा कि बाबू आइसिया है, अभी नहीं बताई रहा कि 4 दिन पहले आई जा रहा है। अरे, तू दिमाग खराब करता, बेकार में बुलाए लेके गए, बेइज्जती एक तो खाए ना यार, और खून खवड़ाओ ना, तो मेरे बताई दे, और भैया, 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 भैया पे। आए, भाई जाए। अब खाए भाई, हाँ? ना, ये भाई, अब ये भाई। अब देखो। तू क्या पूछी है? अब हम